एक हमारा छोटा सा सवाल है, क्या आप ही वो शख्स हैं जिनको 70 बच्चे हुए हैं? नहीं। ए, बंद कर कैमरा, कैमरा। थोड़ा सा पूछिए। तो आपके 70 बच्चे नहीं हुए हैं? नाहीं, हमरे ना भए, हमरे मेहररुआ के भए। अरे कैमरामैन, चालू कर, चालू कर, चालू कर। तो देखिए, आप सब बने रहिए वीडियो। प्रणाम, मैं प्रदीप निषाद पीके आप सभी को अपने चैनल में स्वागत करता हूँ। तो आप सबको ऐसे शख्स के मिलवाने चल रहा हूँ कि आपके पैरों के तले से जमीन खिसक जाएगा, ऊपर से आसमान हट जाएगा। ऐसे शख्स से मिलवाने चल रहा हूँ कि जो आठवां अजूबा, आठवां अजूबा? हाँ, सातवां अजूबा से बढ़ के है। तो कैमरामैन लगातार फोकस करिए, आप सबको लेके चलते हैं। तो वीडियो को लाइक कर दीजिए और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए। तो कैमरामैन चलिए हमारे साथ और आप सबको हम बने रहिए वीडियो पे, आप सबको दिखाते हैं, उस शख्स से मिलाते हैं। तो चलिए कैमरामैन, चलिए हमारे साथ बने रहिए, आइए। अरे, अरे गिर पड़े, तुम कहाँ थे यार? अरे, कैमरा गिर गवा, हम खड़ा होइए। कैमरा तुम गिरा दिए? नहीं, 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 हम गिर के कैमरा खड़ा हो गया। हाँ, हाँ, कैमरा नहीं गिरना चाहिए, तुम गिर जाओगे चलेगा। और इतना लेट कर रहे हो, तुम्हें नहीं पता हम लोग कहाँ चल रहे हैं? आज ऐसे शख्स से मिलवाने चल रहे हैं कि तुम भी अपने पूरे जन्म में नहीं देखे होगे, ऐसे शख्स से मिलवाने चल रहे हैं, और हमारे जनता लोग भी नहीं देखे होंगे। तो चलिए फटाफट, और तुम यहीं कैमरा सैमरा निपोर दोगे तो उससे कैसे बात करेंगे? अभी हमारे से पहले कोई रिपोर्टर वहाँ पहुँच जाएगा तो हम लोग क्या करेंगे? वहाँ घंटा हिलाएंगे क्या? हमारे से पहले वो लोग, डीआरपी क्या बोलते हैं उसको? बैगन। डिजिटल। ओ, नहीं, वो जिसको नाम ले, अरे डीआरपी मतलब, अरे जो भी है, वो लोग पहले अपना डीआरपी बना लेंगे तो हम क्या घंटा हिलाएंगे? चलो जल्दी जल्दी तुम। रिपोर्ट के झाड़ बनाए हैं। डीआरपी, पीआरपी पढ़े होता, लिखवा तो काय बोलता है? आज मौका मिला है ऐसा, और इसी में हम लोग वायरल हो जाएंगे, और तुम लोग डीआरपी आरपी कर रहे हो, हाँ? चलिए उस्ताद, चलिए तुम। तुम्हारा पगार कम कर देंगे ऐसे बोलोगे उस्ताद से तो। उस्ताद, हाँ, चलो, पर कैमरा में रिकॉर्डिंग की हो कि नहीं सब कुछ? भरपूर एकदम। हाँ, तो ये सब भी रिकॉर्डिंग करो फटाफट। तो चलिए जनता से दिखा, हाँ, चलो, चलो, आओ, चलो, फटाफट आओ। चलो। अरे बनरा, उस्ताद, कितना दूर तक चलोगे? बनरा किसको बोला रे? बनरा, मतलब अंधेरा हो जाए, अंधेरा हो जाए, कहाँ चलना है? अरे तुमको नहीं पता, ऐसे शख्स से हम मिलवाएंगे आज ना, तुम्हारा भी जीवन धन्य हो। ओ, वो बढ़िया, क्या एक्शन, वाह, वाह। अरे बंद कर। अरे साला रे। अरे यार, तुमको नहीं दिखाई दे रहा है? जब यहाँ चहटा है तो तुमको बताना चाहिए ना, उस्ताद नीचे देख के चलो। क्या? हाँ? उस्ताद मुद दे तू। मुद? चलो कोई नहीं दे। अच्छा यहाँ पानी है, ये पकड़ो, पकड़ो। तुमको भी कुछ देखना चाहिए, पागल इंसान। हेलो, हेलो, रिपोर्टर साहब गिर गए गांड के। हेलो। क्या बोलते हैं? तुम्हारा पगार ना अब की बार कट करेंगे। नहीं, हम बोले कुछ नहीं। चलो कायदे से। चलिए, चलिए, चलिए। इधर नहीं, इधर आओ। भाभी जी, नमस्ते। बैगन। अरे तुम कैमरा चालू करो। भाभी जी, आपके यहाँ मैं सुना हूँ एक शख्स है जिसके पास 70 बच्चे हैं, तो क्या आप जानती हैं उनको? सब के है पहली बार? अरे हम प्रदीप निषाद पीके न्यूज रिपोर्टर से आए हैं। ओ, हम चड्ढा। अरे तुम उल्टा सीधा मत बोलो, माइक चालू है, ओ, कैमरा चालू है कि नहीं? हाँ, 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 और पास से आओ, यहाँ से, यहाँ से थोड़ा से। हाँ, ठीक है। अरे। क्या बे मुँह में? अरे यहाँ से आ जाओ, आपका बच्चा रो रहा है, आप ले लीजिए थोड़ा सा, हमें जो पूछ रहे हो वो बता दीजिए। तो उस्तादों को ले लीजिए, हमको भी ले लीजिए। क्या? आप ही ने बोले। अरे कैमरा में ज्यादा मत बोल। तो भाभी जी, आपसे हम पूछना चाहेंगे थोड़ा, क्या बैठ सकते हैं ऊपर? भाभी जी, हम ये पूछना चाहते हैं तुमसे। कैसे नहा दो लगाए है का? नहीं भाभी जी, वो थोड़ा सा वो वहाँ एक जगह गिर गए थे ना। तो भाभी जी, आपसे हम एक सवाल करना चाहते हैं। कि आपके गांव में एक आदमी बहुत फेमस हो रहा है, उसको 70 बच्चे, हम सुन रहे हैं कि 70 बच्चे उसको पैदा हुए हैं। हाँ, 70 लड़का है। तो तो आप सबको जैसा मैं बता रहा था, ये न्यूज एकदम बिल्कुल सही है। तो आप सब वीडियो पर लगातार बने रहिए। ये बात सच है कि एक शख्स ऐसा है जिसको 70 बच्चे हुए हैं। तो भाभी जी से जानने की कोशिश करेंगे, तो लगातार वीडियो पर बने रहिए। कैमरामैन फोकस करिए भाभी के ऊपर, भाभी जी। तो लड़का होए का औकात नहीं था। अरे भाभी जी, होने का लड़का तो औकात है, तब लेकिन बात हम भी लड़का गोद लेता ना। अरे भाभी, ए भाभी जी, वो सब छोड़िए, आप बताइए 70 लड़का कैसे पॉसिबल हुआ कि उसके 70 लड़का हो गया? और कितना उम्र है उनका? अरे होइहैं 24-25 साल। तो देखिए, कैमरामैन फोकस। तो देखिए, एक सदमे वाली बात मैंने बोला था ना कि आपके जमीन के तर से क्या हट गया? नहीं, पैर के तर से जमीन हट जाएगा। तो देखिए, भाभी जी ने बोला कि उनको 70 लड़के 24 साल के अंदर में हुए हैं। तो भाभी जी के ऊपर कैमरा करिए, करिए। तो भाभी जी, ये कैसे पॉसिबल हुआ कि 24 साल? यही कैमरा हर जगह बता रहा है। भाभी जी, पॉसिबल कैसे हुआ? 70 बच्चे 24 साल में कैसे पॉसिबल हुआ? अरे तो वो है, उनसे जाके पूछा ना, थोड़ी बता कि कैसे हुआ, कैसे ना। अच्छा हाँ भाभी जी, क्या नाम है उनका? अरे टमाटर ऐसे कुछ नाम हो गए। अच्छा, तो उस शख्स का नाम है जिसने सातवें, हाँ, सातवें अजूबा का नाम हमें लगता है, सातवां अजूबा तो हो गया है ना, अब आठवां अजूबा होगा ना? हाँ, हाँ। हाँ, चलो चालू करो कैमरा। ओके। तो जैसा कि आप सब जान सकते हैं कि सातवां अजूबा अपना ताजमहल है, हमें तो लगता है आठवां अजूबा आ गया कि जो पूरे वर्ल्ड में अपना नाम रोशन कर रहा है कि 70 बच्चे, वो भी 24 साल में। तो जानना चाहेंगे भाभी जी, ये कैसे पॉसिबल है? ये आप थोड़ा सा बताइए, आपके पास हम हुआ है क्या, हम बताएं? अच्छा, आप बताइए, आपके कितने बच्चे हैं? हमें तो ये है। जो भी, कितना उम्र हुआ आपका? वो ये जो 20-22 साल। 20-22 साल में आप दो ही बच्चे हुआ है और उनको मतलब 70 बच्चे कैसे हो गए? का उनके मतलब मौत तक हुआ नहीं का? मोदी जी ने देखा था, मोदी वो ऐलान कर रहे हैं कि ये लड़का रही सरकारी चीज न मिली। हाँ, तो वही देखिए, भाभी जी कितनी जानकारी वाली बात बता रही हैं। आप सबको बता दें कि दो बच्चे से ज्यादा आप नहीं पैदा कर सकते हैं, भाभी जी के कहना है। लेकिन 70 बच्चे कैसे पैदा हुए, चलिए उस शख्स से मिलाते हैं। तो भाभी जी, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। तो उनका घर कहाँ है भाभी जी? हमें नहीं पता है थोड़ा सा, इसी आसपास इधर ही है ना? ऐसे सोझे जाबा। हाँ। फिर ऐसे मुड़बा। हाँ, हाँ। फिर ऐसे सोझे। हाँ भाभी। फिर ये मुड़बा। हाँ भाभी। फिर ऐसे सोझे। तो भाभी जी, अरे भाभी जी, हम तो यहीं आ गए घूम के ऐसे। अरे तो ऐसे हम गाँव से जाके ऐसे आए। अच्छा, इधर से जाएंगे, राइट लेंगे, हाँ। फिर सीधा जाएंगे, फिर लेफ्ट लेंगे, फिर सीधा। सद्दीपुर चलना है, सद्दीपुर। नहीं, हरेपुर, हरेपुर भाभी ना, हाँ, हरेपुर। तो ठीक, तो चलिए भाभी जी अपना बच्चा संभाल ले, हम चलते हैं फिर। चलिए, तो आप सब बने रहिए, उस शख्स से मिलवाने का समय आ गया। आप सब वीडियो बने रहिए और लगातार बोलते हैं कि 1000 लाइक हो जाना चाहिए। तो चलिए, बिना देर किए हुए उस शख्स से मिलवाते हैं। कैमरामैन, चलिए फोकस करिए। चलिए, तो भाभी जी नमस्ते, प्रणाम। चलिए, क्या? मैं 1000 से ज्यादा हुई। हाँ, तो चलो तुम, हाँ। कैमरा फोकस करो। ओके। तो भाभी जी चलिए, प्रणाम, प्रणाम। चलिए, आइए कैमरामैन। क्या हुआ है ना? चलिए, आइए, आइए। अरे चाची जी नमस्ते। नमस्ते। वो जिनको 70 बच्चे हुए हैं, उनका घर कहाँ है चाची जी? उनकर घर, हाँ, हाँ। वो बस लौकत हो। अच्छा, वो सामने वाला? हाँ। अच्छा, कैमरामैन थोड़ा सा फोकस करो। अच्छा चाची जी, ये आपसे हम एक सवाल करना चाहते हैं कि जैसे उनके 70 बच्चे, हकीकत है कि 70 बच्चे हैं उनको? सुनान है भैया, बाकी बे देखावत रहन, केहू देखे ना है, हम सुने है। अच्छा, अभी आपने देखा नहीं? नहीं, ना देख पाए। तो कैमरामैन, तो जैसा कि आप सब जान सकते हैं कि अभी तक चाची जी देखे नहीं है, तो आप सबको हम लेके चल रहे हैं अपने न्यूज के माध्यम से, आप सबको रूबरू करवाते हैं, देखते हैं क्या सही घटना है, क्या नहीं है। तो आप सब वीडियो पर बने रहिए। चलिए, आप सबको लेके चलते हैं। अरे, खूब हल्ला होइ गया है, बाकी केहू जे जात में देखावत ना है ना। इनके ऊपर फोन। क्या चाची जी? हल्ला खूब होइ गया बा, केहू के देखावत ना है ना, बस सुने है हमहू। अच्छा, चलिए। हाँ, खूब हल्ला। तो आप सबने सुना चाची की जुबानी। तो अभी तक दिखा नहीं रहे हैं, तो चलिए हम दिखाने की कोशिश करेंगे। तो लगातार कैमरामैन फोकस करिए, आप सबको हम लेके चल रहे हैं। तो चलिए चाची जी नमस्ते, ठीक है? नमस्ते। चलिए आइए कैमरामैन। चाची, तोरे कितना लड़कियां हैं? अबे साले। हमरे पाँच ठे हैं भैया। पाँच ठे हैं? हाँ, हमरे ढेर ना। का करत हैं? का करत हैं, जात हैं अपन, केहू ड्यूटी करत हैं अपन। चाची जी सॉरी, ये साला पगला गया है। चाची जी से पूछ रहा है कितना बच्चे हैं। जाइए चाची जी, जाइए, जाइए। हेलो, नमस्ते। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बहुत टाइम से आ गया साहब, अब हम बाजार जाए वाला रही है। देखा, हम बहुत टाइम से आए, इसके पहले और कोई आया था? अबे ना, हम सुने हमारे सेक्रेटरी साहब आई हैं, हमारे एक मलइया के इतना ना कुल लिखा पढ़ी करे, फोटो खींचे, फोटो खींच ले, एमे पानी डाले आई और ए पे ये टूटी ये बाटे और यही जो बगल ये मलइया, यो फोटो खींच ले और फोटो खींच ले बढ़िया से और जल्दी आओ सब पास। अरे सुनिए, सुनिए पहले। यार फोटो खींच ले और यार फोटो खींच ले और यार फोटो खींच ले यार। तुम रुको पहले, आपका नाम क्या है? नमवा लिखा है पहले हमार ना, देख लेना। अरे नहीं, आप बता सकते हैं आपका नाम क्या है? हमार नाम टमाटर है। हाँ, टमाटर आप ही हैं? तो कैमरा में फोकस। तो दूसरे, जैसा कि देख सकते हैं हम टमाटर के पास पहुंच चुके हैं, तो आप सब वीडियो बना रहिए और सबको पूछते हैं इनको बच्चे कैसे हुए। और 70 बच्चों के बाप जो है इतना छोटा कि हम तो हैरान हो गए कि इतने छोटे से, क्या बोलते हैं, हाइट, हाँ, इतने छोटे से हाइट में इनको 70 बच्चे कैसे हुए? तो आप पहले ये बताइए कि आपको ही 70 बच्चे हुए हैं ना? हम कुल सही सही बताए देब, आप तब सेक्रेटरी वाला है या का है तस्वीर? नहीं, हम लोग न्यूज रिपोर्टर, न्यूज रिपोर्टर हम हैं। आपसे ये जानने की कोशिश कर रहे हैं कि आपको 70 बच्चे हुए हैं। कुल सही बताए देब, हमारे मड़इये फोटो करे है। जैसे कि आप अगर बताएंगे तो न्यूज के द्वारा हम आप सबका, एक मिनट। तो कंपनी फोन आ, देख ला। एक मिनट, एक मिनट। हम उठाए ले। अरे हाँ। इनकर मलवा फोन हो गया। अरे यार, रखिए, हम अभी न्यूज, न्यूज क्या बोलते हैं? न्यूज रिपोर्टिंग करते हैं। हाँ, रिपोर्टिंग कर रहे हैं। तुम यार फोन कर रहे हो बार बार यार, तुमको नहीं समझ में आ रहा है, हम न्यूज रिपोर्टिंग कर रहे हैं, तुम बाद में फोन करना, ठीक है? रखिए। तो देखिए, ये वाला है, देखिए, तो मैं की देख ले। नहीं, नहीं, आप पहले ये बताइए, आपको अपने न्यूज के माध्यम से हम फंसाना चाहते हैं। दमोली ले रहे, दमोली ले रहे। नहीं, नहीं, जैसे कि अब सुनिए, सुनिए एक मिनट, आपको हम न्यूज के माध्यम से आपका सारी बातें सरकार तक पहुंचा देंगे, लेकिन आप एक हमारा छोटा सा सवाल है, क्या आप ही वो शख्स हैं जिनको 70 बच्चे हुए हैं? नहीं। ए, बंद कर कैमरा, कैमरा। थोड़ा सा पूछिए। तो आपके 70 बच्चे नहीं हुए हैं? नहीं, हमरे ना भए, हमरे मेहररुआ के भए। और कैमरा चालू कर, चालू कर, चालू कर। तो देखिए, आप सब बने रहिए वीडियो पे। जो बोले आप वही फिर से बोलिए। क्या बोले कि बच्चे आपके हुए हैं? ईमान रिकॉर्डिंग करता है? हाँ, हाँ, न्यूज बना रहे हैं आपका। अच्छा। हाँ। हमारे मुँह कैमरा में आ जाइए तो। हाँ, हाँ। कहा था ही हमरे भा लड़कियाँ मेहररुआ हमरे जैसे। हाँ, जैसे कितना बच्चे हुए हैं? आप कैमरे में देख के बोलिए। वही लगभग 70-80 हुई हैं कुल। तो अभी देखिए, कंफ्यूज हो गए हैं कि 70-80, मतलब 70 से पार है, 80 भी हो सकते हैं। तो कैमरामैन फोकस करिए। तो क्या आप बताइए कि कितने बच्चे हैं? अब्बे हम पूरा गिनती ना कर पाए है, गिनती कराई खाओ। हाँ। 70 से 80 तक आसपास हुई हैं, 80 नहीं 75 जरूर हुई हैं। हाँ, 75? हाँ। मतलब ये कारण जान सकते हैं कि आप कैसे पता कर रहे हैं कि आपको पता ही नहीं है 70 बच्चे हैं, 75? काहे से कुल पैदा हो चला गन, गिने ना एक को ना तैनाती। ओ साहब, अरे उधर मत, इधर फोकस कर। देख लीजिए, इनके हाइट से ऐसे लग रहा है कि ये 70-75 बच्चे के बाप हैं, वो भी गिनती भी नहीं किए हैं कि इनको 70 बच्चे हुए हैं। तो अच्छा, ये बताइए कि आपकी इतनी हाइट छोटी है, आप ऐसे कारनामा कैसे कर दिए? ऊ आराम से होइ जात है। आराम से? हाँ, तो हम कर लेबे। ये वाला नहीं, ये क्लिप थोड़ा सा बंद कर। लेकिन आप ये बताइए, अरे यार, यहाँ तो दो चार बच्चे नहीं हो पा रहे हैं, आप 70-75 के बाप बन गए हैं। तोहार मेहरुआ हो गई। अभी हमारी शादी नहीं हुई है, हमारी शादी नहीं हुई है। हाँ, तो हमारा तू का चाहत है, ई बतावा हमें। हाँ, अब साफ साफ, चलो कैमरा चालू करो। आप ये, क्या हुआ? मच्छर रहा। अच्छा, चलिए छोड़िए। आप ये हमें बताइए कि 70 बच्चे के बाप आप हैं, तो वो कैसे पॉसिबल हुआ कि आप 70 बच्चे के बाप बन गए? यही हम जानना चाहते हैं। अब कुल तो खोल के बताई देई। खोल के नहीं, मतलब कैसे हुए हैं, वही हमारे ऑडियंस जानना चाहते हैं। अरे, हमरे मेहरारू भा कुल ऐसे तैसे करे से कुल भा। ऐसे तैसे करे से मतलब? अरे यार, तू सबे का करे चाहत है तू सबे? मतलब यही जानना चाहते हैं कि कैसे हुए, 70 बच्चे पॉसिबल ही नहीं। आपकी उम्र कितनी है? हमार उमर जान के हार्ट अटैक आ गया। बताइए, हमारे ऑडियंस जानना चाहते हैं आपकी उम्र कितना है। 24 से लेके 25-30 के बीच में होए, मच्छर काटत है। 24-25 साल में आप 70 बच्चे के बाप बन गए? हाँ साहब। अरे यार, कैसे पॉसिबल हुआ? क्या एक साथ में चार चार पांच पांच बच्चे हुए थे? और का? अगर 25, कितना साल हुए शादी को हुए तुम्हारा? 30 साल होई होए। कैमरामैन यार, थोड़ी देर बंद करो, कैमरा अपना बंद करो। आप शांति से बताइए कि आप तो 25 साल के हुए, तो आप 30 साल से शादी कर लिए कैसे? ऐसा ना हो ना। हाँ। जब हम निन्ही भरे के रहे, हाँ। तब हमार बियाहवा होइ रहा। अरे यार, ये तो न्यूज वाली बात है ना, चलो चालू करो। हाँ, चलिए यही बोलिए कि आप मतलब अभी 25 साल के हुए तो कैसे आप शादी कर लिए 30 साल के, 30 साल पहले? ऐसा ना हो, जब हम नन्ही भरे के रहे, हाँ, हाँ। तब हमार माई बाबू बियाह कइ दे रहे हैं। हाँ। उ मेहरुआ के यहाँ आवत जात, आवत जात, ऐसे कुल होत चला गए। हाँ। ऐसा ना हो, हमार जन्म प्रमाण पत्र गलत बन गया हो, 25 साल का, हाँ। हम 30 साल के लगभग है। अच्छा, मतलब 30 साल के हैं। तो आप देखिए, चलिए, तो आप सब देख सकते हैं कि इनका 30 साल उम्र हो गया है, जो कि बचपन में ही इनके माता पिता इनका शादी सेट कर दिए थे और ये बचपन से ही आते जाते, आते जाते और 70 बच्चों का बाप बन गया। और इनको भी नहीं पता कि हमारे पास कितने बच्चे हैं, गिनती में नहीं। एक मिनट, और कहीं जा रहे हैं क्या? बाजारे जाए थे, समोसा आने जात रहे, समोसा। अच्छा, समोसा। तो आपके इतने बच्चे हैं, आप उनको बुलाते कैसे हैं? क्या नाम रखे हैं? 100, 99, 98, 97, 95, ऐसे नंबर रखे सीरियल बाई 100 से। अच्छा, मतलब 70, 69, 68, ऐसे नहीं, करके? 100 से उल्टी गिनती से। अच्छा, हाँ। 100, 99, 98, ऐसे करके बुलाते हैं। ऐसे, ऐसे। तो ऐसे आ जाते हैं वो लोग। हाँ। कहते भैया, तो चिल्ला दे, "98वा", तो आ, ये कोई बोलत है। अच्छा, चलिए, ठीक है। तो कैमरामैन, हम फोकस करिए, हमें नहीं, इनको। तो लास्ट में एक सवाल और आपसे पूछना चाहेंगे, तो क्या आप उन बच्चों से हमें मिला सकते हैं, ऑडियंस से हमारे? बतावा, कुल हमार रिपोर्टवा सही सही ले लेते हैं, आवासवा कहिया बने? एक मिनट, आप रुक जाइए, मच्छर थोड़ी देर मत मारिए, आपको मोर्टीन दे देंगे हम, लगा लेंगे। थोड़ी देर, एक सवाल और, तो आप ये बताइए हमें कि आप बच्चों से हमें मिला सकते हैं क्या? नहीं, अब ना मिला पाई। क्यों? अब कुल बाहरे बाहरे हैं। मतलब बाहरे हैं? हाँ, अब कुल बाहरे हैं, लंबे तो लंबे। थोड़ा सा मिलवा, हमारे ऑडियंस बेसब्री से इंतजार कर रहे हैं, क्या आप मिलवा सकते हैं उनसे? मिलवाए दे, कुल बाहरे हैं, कह देते। अब तू फालतू है मगजमारी पाले यार, गुस्सा लागत हमरे अब। अरे भाई टमाटर लाल, एक बार मिलवा दीजिए। हेलो। मिलवा दे दूसरे दिन। दूसरे दिन? हाँ, आज ही मिलवा दीजिए, प्लीज। हमारे पास अब टाइम फाइम ना हो, अब जैसे बाजारे जाना ही है। बाजारे जा रहे हैं? हाँ। थोड़ा सा मिलवा दीजिए, एक दो से मिलवा दीजिए। एकदम ना मिलवाए यार। हाँ, हाँ, मिलवा दीजिए, मिलवा दीजिए। थोड़ा सा हमारे ऑडियंस देख रहे हैं। टाइम ना, आप कहिए था। दिमाग खराब काटत है ही राजू नहीं थे। तो देखिए, आप सबको जैसे बता सकते हैं कि ये अभी बहुत ही जल्दी में थे, नहीं मिलवा पाए, तो चलिए हम नेक्स्ट वीडियो में आप सबको उनसे रूबरू करवाएंगे। तो लास्ट में यही कहेंगे कि वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दीजिए और कमेंट करके बताइए कि क्या पॉसिबल हो सकता है कि एक इंसान को 70 बच्चे हो सकते हैं। तो हम दूसरे वीडियो में दिखाने की कोशिश करेंगे, क्योंकि अभी वो जल्दी में थे, चले गए। तो चलिए, अपना ख्याल रखिए और हमारे न्यूज को आगे बढ़ाइए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए, ठीक है? Bye bye. News बंद करो, बंद करो। मैं अरे, तुम्हारा जरूरी नहीं, बाद में इंट्रोडक्शन तुम्हारा ले लेंगे, रुक जाओ, कैमरा तो बंद कर दो। तो बंद करने भी नहीं आता। चलो, एक काम करो ना, दूसरे दिन आके रिपोर्ट लेते हैं, ठीक है? उसके बाद पता चलेगा, हमें भी तो नहीं पता चला। चलो, दूसरे एपिसोड में दिखाएंगे, चलो।